का बा मोहित भाई, किस बड़ा बमका है? बमका, बमका ज्यादा ना बोला ना भाई, तू बमकाई देबे। काहे को? अरे यार, हमें कल इनका न्योता दे रहे हैं, हमरे की कल तिलक रहन है। हाँ। तो यार, तिलकारियन से पहले पहुँच के ना खाए जुट गए रहे हैं। इनसे पूछा कई प्लेट खाए ने? कई प्लेट खाए हो? वो यार, दुई तीन ठे। उतारी जूता? अरे वो तीन चार ठे खाए यार। सही सही बताया, उतारी। अरे यार, वो छह सात ठे खाए हैं। सही सही बताओ, सही सही। 15-20 ठे खाए। देखता है यार, 15-20 प्लेट खाए हैं। चलो ठीक है यार, न्योता दे रहे, खाए भी तो दे रहे, खाए है ये। अरे आदर्श भाई यार, ये 15-20 के बदले ये 50 ठे खाए। हाँ। हम इनका खियौबे। हाँ। लेकिन यार, ये जौन पैक करके लेके गए रहे हैं। कितना लेके रहे हो? आदर्श भाई, खाली तिलक का हम 15 पन्नी ले रहे, बाकी हम 10-10 पन्नी ले जात रहे। देखता है यार, न्योता कितना लिखा है रे? वे 11 रुपये लिखा रहे। 11 रुपये न्योता लिखा है, 11,000 खाए के रहे हैं। बताओ, ऐसा आदमी का करा जाए? इनका मारा, तू मिल के मारा। अरे यार, बताए जाके हम न्योता तो हाँ, न्योता तो जिंदा है इनका। कभो न दिए का? साले पेटक मरा रहा तो है। इतना खाए लेते हैं। तो क्यों न्योता होता ना दे जाने? अच्छा, तोका पता रहा, तो हमका बताया, हाँ? हम पूरे गाँव में चिल्लाबे। तू पता ना कैसे यार इतना होइन गया, हमका पहले पता तो तोका न्योतो न दे, 100 आदमी।